ओ प्रधान जी, सौर ऊर्जा जो आए रहे 12, हाँ। वो सारे के हैं लगी। कई? दुई बचे हैं। दुई बचे हैं? हाँ। तो यार, एक हमरे उतर उठा के यहाँ लगवा दो आगे यहाँ, एक यार कहाँ लगवा दे? एक यार हमरे हुआँ, हमरे दुआरे लगवा दो। तुम्हरे दुआरे ना हुआँ लगवा दे, तुम समझते नहीं हो बात। एक लगवा दो हुआँ पुरवा पे यहाँ। पुरवा वाले वोटो नहीं दीन, उनके वहाँ लगवइहो तुम। चुप, यह तो राजनीति है। पुरवा वाले वाट नहीं दीन है। जब सुरजा पहुँच गए हैं उनके दुआरे लागी, तो कहें यार प्रधान के यहाँ वाट नहीं दे रहन, लेकिन प्रधान हमरे गाँव में काम करवाए रहे हैं, तब जो है वाट हुई हमका अगले पंचायत में यहाँ दिया है। तुम यहाँ हमका हर बार गोली दिया करत हो, ना हुआँ कॉलोनी दे रहे हो, ना बम्बा लगवा रहे हो, ना सौर ऊर्जा लगवा रहे हो, तुम हर बार यह गोली दे देते हो बस। नहीं यार, अब किलम जो है तुम्हरे दुआरे नल लगवा दे अबे, और उधर लगवावे दो सुरजा, जो उधर अंधेर रहा दे, तो ये सब वाट दे हैं, अगली बार जीतब तुम्हार काम होई यार, आओ। हम नहीं जानी धन प्रधान, यू पकड़ो पहले। का यार, का? पकड़ो इनका पहले। लो, पकड़ ले। तुम अपना देखो वालो, प्रधानी लड़ो, हमसे नहीं मतलब। तुम्हरे चक्कर में हम गारी खाई दिन, बाद में तुम हमका वहाँ गोली दिया करत हर बार। अरे यार, नल तुम्हरे दुआरे लगवा देबे, अब सुरजा लाग गए सब। ना लो, सुरजा अपने दुआरे लगवाओ, हमका नहीं चाहिए, हम जाए। अरे मुनीम जी, सुनो तो यार, अरे हियाँ आई हो, तनिकहन में गुस्सा आ जाते हैं, पता नहीं इनका सबका को भड़कावा करत है। अभी रजिस्टर अपने हाथे से मारे परी, हम जनता हूँ ना इनकी के दुआरे कत्ता काम कराना है, कत्ता बचा है। ए, हियाँ आओ यार, माना करो बात। कॉलोनी है, वो कॉलोनी नहीं दीस, और सौर ऊर्जा है, सौर ऊर्जा नहीं दीस, इके खातिर फर्जी में हम अपनी बेइज्जती करवाए हैं। झगड़ू। हाँ, अरे, का बात है? इधर आओ यार। का हो, इतना गुस्सा बरबरात जा रहे हो, की का बरबरा रहे हो? अरे प्रधान है यार, उससे बोले सौर ऊर्जा लगवा दे हमरे दुआरे, साला मना कर दीस। सौर ऊर्जा नहीं दीस तुमका? नहीं दीस यार। आय, ओ, हमका लागत कॉलोनी नहीं दीस है। कॉलोनी पिछली बार बोले ना, हम बोला अगली बार देबे, 2 साल होए वाले हैं, देबे नहीं करिस। अरे तो का करे, रुपया तो देते हो तुमका कस के मारे। अरे रुपया कहाँ हुआँ देती है तुम हो यार, बताए रहे हो। इतना प्रधानी में रुपया है, खूब माल काटत हुई हो, मैं तुमका कॉलोनी वो उसे का मतलब? हमका 5000 रुपया महीना देते हो, जब इतनी मेहनत करी थे। 5000 रुपया में? हाँ। इससे अच्छा चाहे जौन काम कर लो, 10-12 हजार रुपया कमा लो। वह है मारे, हम मुँह पर मारी है उनके कापी, हमके संवारो। वो काम बहुत अच्छा करे हो तुम। नहीं, सुनो, हाँ। तुम यार हमरे साथ रहा करो, बिना मतलब के प्रधानवा के चक्कर में हो। तुमका पता है कतना रुपया कमाए रहा है? कत्ता होत? खाली जो है, ई बम्बा केरी मरम्मत करे ग्राम पंचायत में कत्ता रुपया आवा है? कत्ता आवा है? हैं? हाँ। 2 लाख रुपया। 2 लाख रुपया आवा है? तो साला बोला रहे कि सब अपनी जेब से हम खर्चा करी थे। जेब से का हुआ? सरकार से रुपया बोरी भरी भरी आवत है, प्रधानी में अतना रुपया है, तुम सबके बिना मतलब खाली पीछे पीछे मक्खिन तना लागे रहा, तो एक कुछ मिलत तुमका भला? कुछ नहीं मिलत यार, बदनामी ऊपर से नहीं होती है। तुमका तो दुई दुई कॉलोनी मिले के चाही। और का? मिले के चाही कि ना मिले के चाही? हाँ, वो तो मिले के चाही रहे। हम अगर कहूँ प्रधान बन जैते, दोस्त, 20 वोटे खाली मिली रहे, और अगर कहूँ हमका 100 वोटे मिल जैती, तो पासा पलट दे रहना। तुम अबकिल पर्चा भरो, पूरा सपोर्ट है हमरा। तुम अगर सपोर्ट कर देहो, हाँ। तो ई जानो प्रधानों के यहाँ कोई सपोर्ट ना करी, हारे धरे हैं। ई का अबकिल हरवावे का है, पूरा सपोर्ट है तुम्हरा, तुम पर्चा खाली भरो। तुम खाली कह देहो, जानो हमरा पर्चा जानो भरा रखा। तुम भरो, हम चली थन फिर आए। तुम चलो। शाम का मुलाकात करो। सुनो, शाम के यहाँ तुम हमका मिलो, फिर पूरी ग्राम पंचायत में टहला जे और वो अपनी फिजा बनावे के चालू कर दिए बहन से। हाँ, हाँ, सही बात, हम फिर जाई। चलो, शाम का तुम मिलो। मुलाकात हुई, ठीक। ठीक। जानो, राइट हैंड आए प्रधान केरा, अगर ईका काट लेहन और ईका भड़का देहन अच्छे से ने, तो जानो प्रधानो केरी नहीं कम से कम तो 50 वोटे तो कट जी और 50 वोटे हमरी जी बढ़े। बस अत्तन में तो पलटी दे पाला, अब की बार तो प्रधानी अपनी है। अरे जैद। हाँ चच्चा, और बताओ का हाल चाल? का हाल चाल? आजकल तुम सबके प्रधानी के जलवा चल रहा है। अरे वो सब चच्चा हैं तो का बताई। हैं? रुपया छापे हैं तुमरे चच्चा, तुमरे सबके मलाई काट रहे हो खूब। हाँ, हम काहे मलाई काट रहे हैं, कुछ नहीं मिलैया। कुछ नहीं मिलैया? तुमरे चच्चा उधर लखनऊ में यहाँ प्लाट खरीदे नहीं है कम से कम 22 लाख केरा। लखनऊ प्लाट खरीद लिहिन? ल्यो, अतना रुपया रहा प्रधानी में है तो और का करी हैं? अरे हम नहीं जानी रहन, हम कही चच्चा अपनी जेब में इनसे सब चीज भरती हैं। बौखल नहीं के, यो बताओ, कॉलोनी तो मिलबे करी होई? कॉलोनी? ल्यो, कॉलोनी नहीं मिली? कुछ नहीं मिले हमका। अरे बताओ, अपनेन का नहीं कुछ देवैया, दूसरेन का बांटत। और वो सरकारी बम्बा लागा तुम्हरे दुआरे? अरे कुछ नहीं ते सरकारी धी, दूसरे गाँव में लगा तो लेके जाती हन पानी। वो मोड़ पे जौन लागा? हाँ। तुम्हरे दुआरे तो यारे होए के चाहिए रहा सरकारी बम्बा। अरे अब का बताए, अब चच्चा वैसे थोड़ा वो मचल रहे हैं। और वो पैनल आए रहा 10-12 ठौरे, तो तुम्हरे तो दुआरे एक दुई लगबे करे हुई हैं। पैनल कहाँ लगे हैं? एको नहीं पैनल लगे। पैनल नहीं मिले? अंधेरा है, तुम निकरत हो, जानत नहीं हो का? नहीं, तुम्हरे दुआरे तो लगे के चाही रहा एक पैनल कम से कम। हम का बताए, परी के खानदानी। तुम सके बताओ, अतनी वोटे दिहे हो, सब कुछ करे हो, तुमका नहीं दिहे न, बताओ, दूसरे न दूसरे के दुआरे लाग रहे हैं पैनल। बताओ, हम गली गली सबसे लड़ाई करत हन कि चच्चे को वोट देहे, वरना अतना मार करे हैं, कुछ कहे नहीं। नहीं, यू हम देखेन, तुम सबके गली गली दिन रात एक कर देहो बरकरी में है इनकी। हाँ। चलो, का करे के, तुम सबके चच्चा सने लड़ी तो नहीं सकती हो, अब मजबूरी है। अरे, अब किल चच्चा जान जिहैं कि के पाले पड़े हैं। तुमका सबका सीधा बोधा समझ के हैं चच्चा, तुमका सबका खूब बेवकूफ बनाए हैं। मालूम है, अब देखी प्रधानी जीत जिहैं, अब हमहू जा रहे हैं, तनी इनका बता दी प्रधान तनी का। टाइट होइके बोलो तो कोई योजना मिली फायदा, वरना कुछ ना मिली। अब हम जा रहे हैं। इनको भड़काए देहेन। अब इनका आपस में खानदानी के लड़ाई करवइबे। इनके कम से कम नहीं तो पूरा खानदान बड़ा है, अगर दसों वोट मिल जाए हमरी तो का करे? और एक तो फूट पड़ जाए आपस में यहाँ, साले लड़ाई करके आपस में लड़ाई झगड़ा करिहैं। बस हमरा तो यह काम है, अब की बार प्रधानी जीतना है हमका। तनके में साला मुनीम गुस्सा गवा है। बताओ, सारी ईंटा हियाँ लाग रहा है, इसे कहे रहन सारी ईंटा हुआँ पहुँचा दो तो नरेगा कल चालू हो जाए। चच्चा, ओ चच्चा। का बात भतीजे, का होइगा? सब ठीक है, तुम उ हमरे दुआरे ना बम्बा लगवाओ, ना सोलर पैनल देहो, ना कॉलोनी देहो, कुछ तो तुम देहे नहीं हो। अरे भतीजे यार, राजनीति है, अपने दुआरे कइ लेबे तो ई साले मौजे वाले जौन देखे कहें साले अपने दुआरे सारा सब सिस्टम बनाए ले रहे, हमरे सबके उतरे कुछ करत नहीं, यह खातिर नहीं लगवान। तुम हम सब जानित हन कत्ता उम्मा प्रधानी में पैसा आवती है, जब लखनऊ में प्लाट लेहो सब पोल तुम जानित हन। यो को भतीजे बता दे लखनऊ में प्लाट लेहन। अगर हम कुछ जाने न, तुम्हारी शिकायत अगर जहाँ चाहेगे चच्चा, डीएम पास जीबा बहन शिकायत करे। इका लागत कोनो भड़का दिहा है, डीएम पास you जे। अरे डीएम यूएम कोई नहीं होते, तुमका को बता दिहा है यू सब? को सब बता दिस, जौन घोटाला कर रहे हो चच्चा, सब जानत ही हैं। अरे भतीजे, मैं 1 रुपया नहीं बचत है, सब अपने जेब से नहीं समझो लगाई देन। जितना नल टूटे थे, सब अपने जेबे से तो पैसा वैसा लगाई देन। और जौन सरकार देत है, उ कहाँ गवा? सरकार भैया कहाँ देते, काम हम चले नहीं, तुमका कोई भड़का दिहा है। तनिक से रहो, तनिक गर्मी कम दिखावा करो। ले दे जो है, 1000 रुपया रखो, पिज्जा बर्गर खाओ, पार्टी करो जाए, ठीक है? तुम हो वहाँ पर जा, तुम्हारे खानदान में प्रधानी है, ऐश करो, ऐश। अरे, इधर दे दिन चच्चा रुपया, 1000 रुपया, अब पीबा पेप्सी और खइबा बिरयानी, खूब हचक का। जब सरकारे पैसा नहीं दे तो चच्चा हमरे का करे? अब से अपने पट्टीदार में कम से कम कुछ रुतबा तो है, दबदबा था, दबदबा है। ए मुनीम, नीचे उतरो। का बात, काम बताओ। अरे काम है, नीचे उतरी हो, आसमान में चढ़े बैठे हो। हाँ, बताओ का बात? तुमका पूरे गांव में यहाँ ढूंढ डारे हैं ना, तुम हियाँ बैठे हो, फोन काहे नहीं उठाओ तुम्हार? फोन वोन हम कुछ ना उठाए, हमका काहे ढूंढ रहे हो? तुम यार मुनीम, अतना काहे हमसे गुस्सा आइ गए हो? तुमरे खाली उत्तर एक सुरजा नहीं लगवाए तो अतना गुस्सा आइ गए हो यार। राजनीति तुम तनुक समझो, हमरे साथ रहते हो। हम सब समझे तुम्हरी राजनीति, तुम हमरे पर राजनीति खेल जाती हो। चलो तुम दोनों ब्लॉक चलो हमरे साथ है, गाड़ी ले लो, हुआँ तुमका साइन करे के है। हाँ, हम ना जाए कहूँ ब्लॉक व्लॉक, जाओ तुम्हें। अरे यार ब्लॉक चलियो, अपने दुल्हन के आधार ले लो, बैंक पासबुक ले लो, चलो तो हमरे साथ है, काम होए। हमारी दुल्हन का तुमका पासबुक का करियो, आधार? अरे यार तुम्हरे नामे यहाँ कॉलोनी चढ़वाना है अर्जेंट, तुम चलो हमरे साथ है ब्लॉक। हाँ, हाँ, कहाँ गाड़ी है बताओ? गाड़ी वो दे हमारे रोड पे यहाँ खड़ी है दुआरे, ले ये दे चाबी, ठीक है, और गाड़ी तुरंत लेके आओ, यहीं पे हम बैठे हैं। हाँ प्रधान, तुम बैठो, हम आ रहे हैं ना। हाँ, आधार, बैंक पासबुक ले आयो। सब लेके आए। ठीक, ठीक, जल्दी आयो। साला ये मुनीम तनिकहन में गुस्सा गवा, अगर ये गुस्सात ना तो काम हमार बन जाता, बिका कॉलोनी आग देख परी अर्जेंट। अरे झगड़ू कहाँ जा रहा है? ए झगड़ू, इधर आओ। हाँ, का बात है? कहाँ सरपट दौड़त जा रहे हो? अरे ब्लॉक जाए के है यार। ब्लॉक फिर वही प्रधान के रे पीछे बेवकूफ बने जा रहे हो। सुनो हमरी बात सुनो। हाँ। संझा के हैं यार, चलो प्रचार वचार करवाओ, हमको अब की बार प्रधानी में खड़ा होए के है। प्रधानी लड़ियो तुम? अरे जा भैया। यू का है यार, तुम हंस रहे हो? हंसबे नहीं हुआ, प्रधानी लड़ियो। काहे हम नहीं लड़ सके यार, तुम साथ देहो तो हम जीत सके थे प्रधानी। अरे हम अपने प्रधान के खिलाफ जाइबे? का बात, तुम्हरे तो तेवर बदल गए यार। तेवर का, राजनीति हमको आवत है प्रधान साहब। का मतलब, का तुमका मिल गवा ऐसा जो तुम पाला बदल ले हो? जो खातिर पाला बदले रहन, वह सब हमका मिल गवा, तो हम काहे खिलाफ जी उनके? का कॉलोनी दे दी का? कॉलोनी और नल और सब मिल गवा। अच्छा सुना, हमारी बात तो सुनो। अरे, अरे बात ना सुनो, हम जैते हैं ब्लॉक, ठीक है? धत तेरी नहीं के, यहू साला हमरे हाथ से निकरि गवा। सोचे रहन कि अगर यू हमरे पालम रहा, तो कम से कम 50 वोटे प्रधान काट लेतेन, पर्चा अबकी बार भर देतेन, हैं? और नहीं हो तो कम से कम दबाव तो बनाइन देतेन प्रधनवा पास, तो हमहू कुछ ना कुछ फायदा होइ जाते। लेकिन यहू निकरि गवा, कोई बात नहीं, अब कोई दूसरे के फंसैबे हम। हगदू, जो अगले वीडियो में कमेंट आ रहा है, वो पढ़ दो। पिछली जो वीडियो रहा है, हाँ। ससुराल वाली, झगड़ेलू दामाद, ऊपर कमेंट बहुत बढ़िया बढ़िया आए हैं, उनके कमेंट पढ़े दी थी। जो जो लोग हमरे पेज का फॉलो करके वीडियो के यहाँ लाइक शेयर करिन है, ठीक? ठीक। और यूट्यूब चैनल पर जो के सब्सक्राइब करके वीडियो शेयर करिन है। तो मैं सबसे पहले जो कमेंट आवा है, इनका लिखत हैं, "हमारा नाम है अंकित कुमार चतुर्वेदी, बाराबंकी से देख रहे हैं आपका, पोस्ट हेतमापुर, तहसील रामनगर। वीडियो तो ज़रूर बनाते हैं, मगर जो कटेसर गेहूँ काटने वाला जो मोबाइल नंबर दिए थे, ये क्यों नहीं लगता है? आप ये चीज़ पहले बताएं।" वो नंबर रोज मिलावा करो, शाम सुबेरे मिलावा करो, लेकिन वो नंबर जो है रात में यहाँ खोल देते हैं यार, लगी नहीं का नंबर। का नाम इनका? रात में लगावा करो, हाँ। अंकित चतुर्वेदी। अंकित चतुर्वेदी भाई केरा बहुत बहुत शुक्रिया। और दूसरा कमेंट आवा अनिल कुमार भैया के, लिखत हैं अनिल कुमार राठौर, ग्राम चौपरिया, "वीडियो बहुत अच्छा लगा।" कहते हैं वो झगड़ेलू दामाद का अगला पार्ट बना के तैयार करो, देखे में बड़ा आनंद आवत है। अगला वीडियो का जो है कल शूट होई। अंकित है? हाँ। अंकित कुमार भाई केरा बहुत बहुत शुक्रिया। अनिल कुमार। अनिल कुमार भाई केरा बहुत बहुत शुक्रिया। और दूसरा कमेंट है रामचंद्र पाल केरा। लिखत हैं, "आपकी वीडियो हमको बहुत अच्छी लगती है, हम आपसे मिलना चाहते हैं। मैं उन्नाव से हूँ अजूज भाई, कभी कभी मेरा भी कमेंट में नाम कर दिया करो, तो मेरा भी थोड़ा हौसला बुलंद हो जाएगा।" रामचंद्र पाल भैया केरा बहुत बहुत शुक्रिया, उन्नाव से देख रहे हैं, फिर मुलाकात हुई भाई कोई दिन। तो तुम्हरा देखो नाम पढ़ दिया गवा, ये तना सबका नाम पढ़ा जाए, लेकिन वीडियो के यहाँ लाइक और शेयर जरूर कर दिया करो, अपने दोस्तन से शेयर करा करो वीडियो में अगर मजा आवे। और कल वीडियो बनी दामाद पार्ट 2। हाँ, झगड़ेलू दामाद। और एक और कमेंट बचा, संजय मिश्रा केरा, लिखत हैं, "मैं भगवान से आशीर्वाद की कामना करता हूँ, आप हमेशा तरक्की करें और ऐसे ही अच्छे अच्छे कॉमेडी वीडियो बनाते रहें, लोगों को हंसाते रहें, सबका मन बहलाते रहें। धन्यवाद, संजय मिश्रा।" संजय मिश्रा भाई, बहुत बहुत शुक्रिया। यू नहीं बताएन कहाँ से नहीं देख रहे हैं। चलो कोई बात नहीं, अगली बार बताए दो कहाँ से नहीं देखा तो संजय मिश्रा भैया। और कमेंट बढ़िया बढ़िया करो, सबका कमेंट पढ़ा जे, वीडियो आखिरी तक देखा तक करो और वीडियो की यह बात पर लाइक और शेयर कर दो। और का?